देखा भाई, हम सुनब उनब ना, एह लिए तोहरे बियाह हमार तौली तक खोल के हमार मार ले। का मारन महाराज? का हो ललऊ, का हाल है? बढ़िया है भैया, और बताओ। और बरियो न्योता पाए कि ना प्रमोद के जाए? अरे यार, मैं नौतुए ना दे यहाँ यार। का ऐसे कमोए है, जहाँ जहाँ झगड़ा करा देते हैं? अरे यार, हम बतावा, बतावा, कहाँ झगड़ा करा दी थे? नौता देख चाहिए यार, गाँव देश के आदमी है यार। अरे आओ, बरती में गया, झगड़ा करा दे रहा तू सुने। अरे हो जात का, हम जान के थोड़ी कराई थे। जा तई हम तू देर जाई यार, घर पूछ ली, बरतिये का पर लिया ही जाए। जा, जा पूछ ले फिर ना। हाँ यार, जाई देख ली भाई। जा, अब हमका देर होता, बराती जाएगा प्रमोद के। रुका, लिया ही चलते ही। व्यवस्था, व्यवस्था हो गया? हाँ यार, व्यवस्था की चिंता जिन करा जा यार तू सभी। चलो फिर पी के नाचा जाए उसका। अरे घरे की व्यवस्था नहीं है। अच्छा। वही बरातिन में होए जौन होए। ए, चला बराती के दूसरे दुआरी चले के है। अरे यार, तू हमरे चक्कर में जिन रहा। चक्कर में रहियो का? दूसरे दुआर चार ठिकानी पर का फायदा, सवेरे सवेरे निकल चले की। हाँ, तो तू रेडी है ना एकदम? हम तो एकदम फिट है, रेडी गुड है। हाँ, घरे को पूरा व्यवस्था देखा, लंगोट उंगोट एकदम टाइट कइ ले। टाइट हो जाए, कसे वही कस के। हाँ, तो चला फिर। हाँ। घरे की व्यवस्था, आगे काम बढ़ावा, हम तुरंत आवत ही। चली फिर। हाँ, चला, बस बतला ली नहीं दो जने से। हाँ, आवत ही। जा भा, तैयार हुआ ना तोरे बाबू। हाँ यार, हमरे बापो बम का रहत, जहाँ देखा तहाँ। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। का हो? बारात जाती है का हो? निकल के बारात जाए, चलते तैयार हुए, का करे के? अबे दुल्हा तैयार हो ना भा, तो का बारात देखा था? अब हाँ? तोका के कह दी बरतिया जाए के? अरे यार, कह दे यार ना, लेकिन अब आए ही तो। कहे कह दी, हम जानत नहीं तो का हाल ही है। कौनो बारात ऐसी खाली न गवे जेमा झगड़ा न कराए होवा तू। अरे गाँव देश के आदमी है, कह दे चाहिए, लेकिन छोड़े के ना चाहिए ना। गाँव में हर घरे न्योता दे ही बराती जाए के, केवल तुहिन के छोड़े ही। जितना बारात गए है गाँव के, सब में झगड़ा कराए है तू। कौने मुँहे कह दी? अरे ये मुँह न कह दे, जोने से कहा था। अच्छा, चली, हमरो बारात लौटिया हो ना, वैसे बिना मेहरारू के चला आई। अरे यार, लिया चलते यार भैया यार, जानता है यार। लिया तो चला, पर एक शर्त यह है, अगर मनबे तो। हाँ, मानब, काहे ना मानब। तो वहाँ केहू से बोल्या जिन। हाँ, ठीक है ना, बोलब केहू से यार, हम मुँह बंद कर ले बस। हाँ, मुँह खुले ही ना चाहिए वहाँ। हाँ ना। झगड़ा भय तो जान ले ठिकाए ना। अरे ना हो यार, बताओ। जा फिर तैयार होई के आवा, निकले वाली है बराती। सतराइया झगड़ा करे रहे, हम चलते ही। हाँ, जा तैयार होई के आवत ही। जा। हाँ, चला। चला, तैयार हो। चलो। ई का बाटे? अरे चुप रहा, रीति रिवाज आ। अरे देर होत है दुल्हनी बरे, तू अबे पता नहीं कौन रीति रिवाज करत है। No, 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 no. देखू नहीं हुरदे लोड़वा से गिर जाई ही हम। नहीं हुरन ना। अबे मुसरवा बाकी न है। हाँ। जल्दी चला, देर होती है। हाँ यार बाबू, देखत तो बा। जल्दी जा। एम पता नहीं का लोढ़ा निपोरा लगाए हैं। अरे, ई रीति रिवाज आता है। और क्या? रीति रिवाज से सब होता है। जल्दी जल्दी करा। ई लोढ़वा ले ली हुआ, काम लखा दे, सीधा लखा। अरे, हम लखा। चली भैया, तैयार हो गए। हाँ, तोरन कमीन रही। अरे चला यार, देर होता है, हुआँ बारात कब निकली। अच्छा रुका, बोला जिन, हमका रीति रिवाज करे जा। खड़ा रहा सीधे से। अरे पता लाग उल्ट दे हमरे ऊपर। ऐसे कैसे उल्ट जाबे? खड़ा रहा। चला यार, एका सब खतम करत हूँ कहानी जहाँ के। देखत तो हा। अच्छे से जाया। चला, चला, चला। झगड़ा लड़ाई जिन करे। नहीं। ये इनका लिया जाता ही बरे, यही इसे बिनी है। हट जा, हट जा, हटा यार। अरे यार, ई बरे नहीं कहत रहे इनका। अब मनई खान लिया जाया। हाँ। चला, चला आया। चला, गाड़ी तैयार ही आवा। पता नहीं का दंवरी न धोआए आई में, देर होत है बियाहे के तो। अरे गिने रहना है का, घूम ली, घूमत चलत रही से। रीति रिवाज है, सब रिवाज से होत है। दुई होइ गया। चला, तीन होइ गया। कै दाएं घूमा जाए? अच्छा, चार होइ गए फिर। आप चार भाई। अरे वह। बस, होइ गया। बस। यहीं बैठ जा तू। ये पाँच दाएं पूरा होइ गया है। हाँ। चला फिर गाड़ी वाड़ी करी। गाड़ी आई गया है ना सब? फिर क्या है सब, चला। चला, देर होती है। देर होती है। और का? अभी का अब बैठ गई? अरे इनका उठाओ गया? कैसे हम कमाए खियाओ, तो चली भी। अच्छा, ये बात। चला, हम खाबे, तू कमाए खियाओ हमका। उठा। देर होती है, चला निकरा यार। अरे यार बाबू, एम देखा था। ढकेल देता है यार, निकला यहाँ से। अरे बस करा, ठेल देता ऊपर आ देता है यार। बस करा, चला, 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 बराती के लेट होता है, निकला। चला, चला, चला जल्दी सब बरात। अरे यार, बैठत जा, सब बरात निकल गया, मैं तो इन लेट करे। बैठा। चला जाए? चला। का हो कौशल? हाँ। पानी वानी पिए के व्यवस्था किहे है? हाँ, सब जनवासे पहुँचा है। हाँ, बारात आउ गया है। अच्छा। तो आई यहाँ पानी नहीं पिए पाओ तो नहीं। हाँ, चला ठीक है। जय राम जी की, जय राम जी की। चला इनका सबे कहाँ, अब सब कुछ कहो, तू सबे चौको पे चलबे कि यहीं पंचायत करबे? नहीं, चलबे महाराज। चला दुआर पूजा करवाई ना, हम निकसने में जाब भाई। नहीं, चला ठीक है महाराज, तोहार निकासन जरूरी है, तो चला। हाँ, जल्दी दुआर पूजा करा दे। आवा। चला। बैठी क्यों? हाँ, बैठा। तो कहो, सब केहू आई है? हाँ, सब केहू आई है। ई बतावा, बियाह करा दीन जाए इनके? और का? हैं? हाँ, हाँ। दक्षिणा उक्षिणा लाया है? हाँ, दक्षिणा देखा भाई, दक्षिणा लाए होबे, हाँ। तब हमारे मंत्र चले। ये पंडित, सब इकट्ठा दीन जाए। हाँ। हाँ, सब इकट्ठा बाद में समझ लेबे। हम बाद में समझ लेबे। तो फिर हम शुरू करी? शुरू करा। चला, ठीक है। तो ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। कहाँ ऊपरा फाट पड़ता है यार तू सब? अरे यार, डीजे बंद करावा भाई। ऐसे है भाई, देखा, अब हम निकसने में चला जा, बियाह शादी कराओ ना कुछ। कहा था इनका सबे का पीछे हटावा। ए लड़के। बढ़िया बा यहाँ। ए, बात बंद कर दो ना। अरे यार। बस पूजा ये होता है कि काय बंद करवा दे हो? डीजे बीजे ये खोपड़ी में टनकवा दे यार सबको। ये दुआर पूजा होता है, डीजे हुआँ फरस्ते बजा। कहो घर मालिक। हाँ। तू चाहत ना है लड़कियों के बियाह होइ जाए? होइ जाए तो का? बैठाओ अपने लड़किया का। बैठाओ। अरे नाचे दे। बियाहवा करा दी। बियाहवा सुना। तो करना ना सकता है। बियाहवा करा दी, हाँ। लइ जाए इनका, चाहे अखाड़ा कुदवाया, चाहे जौन। चाहे कबड्डी खेलवाया, हाँ। चाहे ही दिन हम नचवाया। अच्छा। चला बियाह होए तो। चला भाई, बाद ठीक है। बाद हाँ, बजाया। बाद बजाया जी, चला। डीजे पीजे बंद रहे अब। हाँ। ठीक है। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। दुल्हा के बाप, 151 रुपया यहाँ रखा। दुल्हा के बाप के है भैया? यार बाटे। रखा नहीं भाई, हमारे अब सांस अटके वाली है। अबे हिया नहीं चाहे देबे, कैसे पंडित यार तू यार? दिन के है कि रात? चला ठीक है, रखे रहा, बाद में देहा, चला। हाँ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। यही मैंने कहा रहे ना जाए, जबरदस्ती तब तो लिया गई। ये बुझली कानी क्या गंधात है, कानी कौन तब लिया टे, कानी के कपाई ये। समझी हो, ई बियाह सियाह होए हवाए ना। का बाबा? आए लाए है लड़ाई झगड़ा करवावे, मारपीट करवावे। बियाहवा करा जब ऐसे गलती ना होए। झगड़वा कैसे भवा है? वह जौन कि करीबा आ रहा, वो हमका ऐस ऐस करत रहा, ऐस ऐस करत रहा। लगाता उहे रहा ललउआ। तो कहत रहे जिन लिया ललउआ ना? अरे सरवा कहे रहा कि हम कुछ न करब, बोलबे ना। जब तोका रोके रहे ललऊ जिन लिया का बरात, सार कुल झगड़ा करा होती, यूं करा दी झगड़ा, करवा दी बेइज्जती। अरे बाबू, पंडित के बुलाओ सदिया मार। अभी बियाह सियाह होए ना। नहीं, करवा दे बाबू। रात है गोरो जिन के तो तुम्हें दूसरा लड़की हेरब हम। नहीं, हम यूं करब, तू इस करब है। जिद करे, हाँ, पंडित करवा। बुला ले, करवा दे बाबू। बुलाओ पंडित का। पंडित के बुलावा फिर। पंडित का देखा भैया, बुला के लावा, देखा कहाँ गए ना। और जौन झगड़ा के बा, ऊ बुलावा। छोड़ा हमका भाई, छोड़ा। छोड़ा भाई, हम बियाह हुआ ना कराओ भाई, हम बियाह कराओ, करा तो बियाह ही है। हाँ, हाँ, अरे यार, अरे यार। अरे महाराज, सुन ले। देखा भाई, हम सुनब उनब ना, एह लिए तोहरे बियाह में हमार तौली तक खोल के हमार मार ले। का मारन महाराज? देखे ना, का? देखे ना, केहू जने बचा है, सबके तो मारा गया। हम तो अरे लाठी से मार खाए। तो कहो बियाह करा दीन जाए। अब करा दिया महाराज, अब का कहिन जाए, आखिर तो हाथ मार ले यहाँ अब। तो ई बतावा, झगड़ा से कौनो मतलब है ना? दोनों जने बियाह करावे में राजी है? सहमत तो है चला महाराज, चला लेकिन ठीक है। जवन तोका बेइज्जत के बा, वो ओका बुलावा कहाँ, कवन आ? तब तो बियाह होए नहीं होए आवे ना। ललऊ लिया का, ललऊ झगड़ा करवाया है। जा लिया के आओ देखा। जा लिया आई फिर ललउआ का मार। नहीं, सब केहू चला भाई, ओका कहाँ गवा हेरा सब केहू। अरे रहा सब केहू जिन जना, मैं भाग ये फिर। भाग ना जाए, जे ओकरे घरे के घराती बराती हुआ, सब केहू जा ना भाई। ऐसे कैसे भाग जे? सब केहू जा लिया गई? चला, हम सब चलते चला। हैं। चला। हम चलते। अब आ लिया गई जल्दी। चला, और देखी कहाँ गवा। अबे लौंडे। ओ भाई, का हो गया, बियाह हो गया का? ए सारे तौली पहले हमका सारे नंगा के भाग ले, सारे तौलियो लेके भाग गए। भाग न, हम तोहरे आटे पंडित, हम कहे क्यों कहू रहे? सारे 10 दाएं में हम पादे रहे हैं, ये लेके भाग गया तू। तबे गंधाता है। चला बियाह तो हो नहीं गया, चला फिर चला। फिर भोज के दिन चले खोए, हाँ? फिर अरे भाई, जौन जौन हाथ मारब ना, जब तोका मना करे रहे तो झगड़ा जिन करा है, कैसे झगड़ा होई बे? अब हमका का पता, ला तनी सुरती, तू कर। मार सारे दू हाथ। वो बताई, हम मतलब ऐसा कहे कि घराती कहे कि बाराती कहे है? ये कहा था ना भाई, तो हम ये कहे का ये आया है उसका। सारे मुँह न पूछ ले होते फिर। तुम तो कह रहे मुँह जिन खोले। कुछ देख समझ के बात बोली थे, महू अपने वादे पक्का ही है, वाली बात ना आया है। ले आज भले झगड़ा भा, तमाकू खा। चला, जो चल तई, चल तई फिर प्रीत भोज के एक बार। सारे तोका नेवता ही ना देब हम। अबे नौतवा दे यार, प्रीत भोज पूरे कइ ले भाई। भाग यहाँ से पहले, निकर भाग। कौनो जतन तो हम आपन शादी करवाई, पहले शादी टूट गया है, तोका सारे नेवता के लाग गया है। महाराज चला करवा दे महाराज। चला ठीक है, चला ठीक है, इस तरह आदमी क अब जिन लियाया, सारे लुंगी लेके भाग ली सब। नहीं महाराज, अब ना लियाया। ललउआ पाई गया तू सब? हाँ, उहे रहा सर। पूछे पाछे? पूछे। ऐसा है, जैसे पहिलवा लॉकडाउनवा में होत रहा है, छह सात जने चला आवत रहा है। हाँ। अब अबहीं शादी ओदी ना हो। अरे बाबू, करवाए दे सदिया। होए, सदिया होए, लेकिन अब 5-6 दिन बाद जैसे लॉकडाउन में चार जने, पाँच जने आवत रहा, अच्छा। वही तरह पाँच जने चला आया, बस विदाई कइ देब, लिया चला जाया। या नहीं समझी के बताओ अपने। अब कुछ दिन हाँ। ना। जाने? ठीक है भैया। अब जौन आटे उहे जैसे लॉकडाउन में चलत रहा, हाँ, हाँ। वही तरह चार छह जने चला आया, हाँ। अब विदाई कराए देब, आपे लिया चला जाया। ठीक है भैया। हाँ। ठीक है। चला फिर का करी? ठीक है, का करबे, चला सब केहू अपने अपने दुआरे, घरे दुआरे।